सैया आपन किसानी। जल्दी आज हमहूँ आपन खेत सींचा, सब सींच लेता। भैया आपन खेतवा में तो भर लिहिन हो, बताओ इतना दिन से हम दौड़त धूपत ही, हैं? चला बा, खोली त हमहूँ भरी त आपन खेत। देखा जौन होए, देखा जाए। बताओ, नहरे पानी पाई गा, फिर आपन सब जने सींच लेता है। ले, हमहूँ खोली, देखा जाए। ई कवन आ रे, हमार खेतवा कटाई लेत बा, जौन है का कहते हम पानी दिनिया, ससुर सब सुबेरे से फैकरत फैकरत मरियात है, सारे के जौन है का कहते देखत है कटाई लेत बा सरवा। का हो, तुका सुनात ना है ना, जौन है पनिया कटाई लेत है? आप कुछ कहा का भैया? का तुका I love you बोलत है? पनिया के हम तुझे कहते काहे कटा लेता? सारा दिन सारे फेकरत फेकरत मर गए। नाई, का कहा तबे ना I love you? हाँ। I love you? I love you. I love you, I love you, I love you. तुसे ही कहता है, पनिया काहे कटावत हा तू? अरे भैया, नलियो लिया हमहू साफ करें भैया, जौन है, चार अरे दिन से मरा नलिया है। साफ किया तो कहिया साफ के रहा तू? आ तुका देखा ना, तोरे अखियाँ में अंधेरी चापे रही। अरे पहले हम साफ करे हैं, पहले हम भरत तो भरा तू। हाँ, भरबा तू, भर तो लिहा, कितना भरिया, हाँ अरे भैया। राजू भाई, और आगे कुछ ना, खेतो कटौबे। नाही, नाही, भागा, भागा यहाँ, भागा। का करे ठेला भैया हमका, हैं? तू दो चार लाठी मार दे होते, ठीक रहा, सबर रहा, लेकिन ठेला का करे? अरे तो यार, जब तुका मना करता ही भैया कि रहाई दे कटावे का, तो जबरदस्ती तू कटावा का मना करता है, का मना करता है, हैं? हम कटावे न दे, नहीं, जेका मन का जा बुला लाओ भाई। भाई, सींचब जा, तू बुला के लाओ, जा, पंचायत तुम्हें करे है कि हमका, हम पंचायत सींचे ना दे भाई हम। जा बुला लो, जेका बुलाओ, सब बुलाओ, कहता हमका मारा था, क्यों शर्म हुआ, अपन गौ ना, हाँ? ई मार डाले हमका, दौड़। का वा फेंकरत हा तू गइयन खान? हमनी का कर रहे था, हमें केसर में मार डावत है, बेटा, हाँ? बकुला गिना था ई। बकुला गिना था, पिलियो बहु गिन लिया। पिलियो ना, बकुला गिना थी, बकुला। अरे हमका मार डाली है तो भाई, खेतवा में या नहीं होए नहीं, ये नहीं ज्यादा बना है भैया। इनके इतनी बड़ी औकात है कि तुका टच कर दे। हमका ठेल दी, ठेल दी नहीं आई। आप हुए हैं, नेता होता है, यहाँ का तो भैया। माटी वाटी लग गया है, देखा था, हाँ? जा भैया, रजनीश भैया को बुलाए के लेके आवा। अच्छा। हाँ। हाँ। और देखी थी कितनी बड़ी औकात यहाँ जो ने आज हमका ठेले आए। ठीक है। जा बुलाए के लेके आओ तो। ठीक है। देखा बाज इनके। रजनीश भैया के लिए बताई यार, हुआँ झगड़ा होत हिया यार। का होए? रजनीश भैया, रजनीश भैया, ये का करता का बा? वाह, हुआँ लड़ाई होत हिया, सब जने नाली मिलके झारे रहे हैं। हाँ। तो हुआँ पनिया ना सींचे देता है, खेतवा ना सींचे देता है। काहे हो? पता ना, ना चला ना, तो खून खराब हो जी अब। यार, लकड़िया जरूरी रहा, खाना बनाओ तो हम व्यवस्था करत रहे। का भा लकड़िया गए? खाना ना बने राजू? अरे यार, खाना बाद में बनाए, हुआँ खून खराबा होइ जे, पहले चला हुआँ। का भा हो, का जने आए, चला गए? अहाँ, अहाँ। चला देखी तो। चला। रजनीश भैया, यही बाटे, यह बाटे, यह, यह। ये नहीं सब हुए? हाँ, रजनीश भैया, हाँ। या नहीं हुए, नहीं ठेले रहे इनका, नहीं हुए, नहीं। नहीं तो मारे भैया, का करे तू ठेले है इनका? अरे राजू, ये बतावा जो ना, सारी रात हम मर गए पानी खोलत खोलत। हाँ। और जब दिन निकरा, हाँ। तो फरहरे में आई के ये कटाई लेत हैं। बताओ, कहूँ के जो ना इंसाफियत आए, तू ही बतावा अब। अरे यार, ये बतावा, हम यही बगले हमार खेत बा, बगले तोहार खेत बा। अरे बगले भैया बा, वो हम मानते ही बगले बा, मगर पहले हम सींच ले, बा, फुल होई जाए, तो ओकरी बाद ये कटावे भैया। नहीं, ऐसा ना होए भैया, कुल मिला के। ना होए भाई, सींचे दे, दे ना, हम चौधरी के बुलाओ, कुल मिला के। चौधरी के बुलाए ले फिर भैया, फिर जो ना वो नहीं चौधरी पंचायत करिए। भैया, रात भर बहुत परेशान भइनी, नाली झारे पूरा है, और सींचे ना। यार, ये बतावा, तू इनका का करे मारा? अरे मारी ना भैया, जो ना मारे ना भैया, हाँ। ये सहाय कि जो ना इनका ठेले में सिर्फ। तो का करे ना मारे, दो चार लाठी मार दे रहा। अरे यार, फिर से मार दे कहा, मगर पानी तो ना कटावे दे भैया। पानी ना कटावे दे ना, पानी ना कटावे दे। चला घरे चला। चौधरी के बुला के लेके आओ जा, तो। चौधरी के बुला लाओ। आज एकर निर्धारण हो गया एकदम से। हाँ, तो निर्धारण हो जाए, कई लिया। हाँ, हाँ। ई सब जौन खेत बेत बा, एका सब काव काव चकरोर फकरोर सब कटाए देब, सब सार बही जाए एकदम। हाँ, तो ठीक है, कटाई देबा, देखी कितने बड़ी हिम्मत है तोरे चौधरी का कटवा हाँ, दे। चला हो, सब जने चौधरी बुला के लेके आई। हाँ, चला। देखी तो चौधरी कितनी बड़ी हिम्मत है। यार चौधरी यहाँ ही ना, ए यार, यही कुत्ता रहते ठीक। हाँ? नहीं, बात ना है। बहुत कटहा कुकुर रहा भाई इनके खिया। दादा यहाँ बैठा है। हाँ, लागत दादा राम राम। भैया राम राम, राम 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 राम। दादा राम राम। कैसे चले भैया? पैदल तो आवत है। ये पैदल आवत, आज कौने काम से आया हमरे लगे? कौने काम से आए ही, आए रहे ना? हाँ। वही काव का दिन खेतों में पानी लाग रहा है। तो? वही मारपीट कैले यहाँ। मारपीट? हाँ। अरे चोटाएगा है कोई से थोड़े मोर। नहीं। हाँ। टूट फाट गया है। टूट फाटा? हाँ। तब हमें काव करे के बा हमें? तुमका इहे करे के बा, चला हम ओका समझा बुझा द्या। फैसला करे के बा। फैसला करे के बा। न्याय करे के बा। अच्छा भैया, ठीक बा, चलब भाई, अब तोहे सबके बात न सुनब तो कहाँ रहब? अरे घरे में रहबे और कहाँ रहबे? अरे गाँव के भैया चौधरी है हम पूरे ग्राम सभा के। अच्छा। हाँ, कुल चारी बार जहाँ झगड़ा फंसत वहीं बुलावा जाए। कहा थे इतने दिन के बाद आ रहे हैं, पानी उनी इतना पूछबे? अरे भैया, नतीवा हमरे कानी कहाँ बा? चला रहा दा, पानी उनी हमरे ना पियास लाग बे, चलिए उनके सुई पट्टी अब कराइए। अकेले ही घरा कैसे काव करी भैया? तो चली फिर। हाँ, चला फिर। अब चला उठा फिर, अब काव करबे? चला। चला भैया। दादा। भैया। तो का करी, हम चली, तू अउब्या? पैदल आओ भैया, हमार हिम्मत ना है ना इतनी दूर पैदल चले का। यार, इनका लेके आई ना, कनिया लेके आवे जल्दी। का कहा? कनिया लेके आओ इनका। यार, चला ठीक है, लेके आओ, ठीक है। ना त घोड़ैया ले लिया। ठीक है, ठीक है, चला फिर। हम चलते ही, तू लेके आओ जल्दी। ठीक है, चला। चली देखी ना, मार डरिहैं। ठीक है, ठीक है, चला। नहीं भैया, अरे तो हाँ, अब कनिया हम ले आए, चला, चला। जय राम दादा। भैया जय राम, जय राम भैया। कहाँ आई जात है चीरत फारत? अरे भैया, है पंचायत विभाग से लड़ाई झगड़ा कैले हैं। हाँ, पानी, पंचायत पंचायत यहाँ का कतौ? पानी के विषय में झगड़ा होइ गया बा, हो जात ही पंचायती। गाँव में कि और कतौ? नहीं, गाँव में है। अच्छा। हाँ। दादा ला जब जात है तो थोड़ा खाए ला, फुर्ती आई जे पंचायतिया में। हाँ, हाँ भैया, हाँ, ला, जरूर। ला, थोड़ा। दिमाग जाग जाए। हाँ, दिमाग जाग जाए ना, थोड़ा मन गिरा रहे। चला ठीक है, तोहरो कहा कैले हैं भाई। दादा, चश्मो का होइ गया तोहार? अरे, चश्मा तो घर ही भुलाए गए, हमेशा लगावत रहन भैया, हाँ। लेकिन भूल गए। ले, एक ठी हमरे लगे बा, वैसे लेंस ओन तो ना है ना, लेकिन देखाए तब। अच्छा, अच्छा। हाँ, ले, एक ठी बा, लगाए ले, हाँ। चला, ठीक बा, वहीं पहुँचब तो लगाओ। हाँ। यहाँ से दिमाग खुले के बा। चला, ठीक है। हाँ भैया, अरे मोबाइलिया चार्ज में लगाए रहेन यार, तबहीं आवत ही देखेन यार, तोहार फोन आए रहा। चलो ठीक है फिर। दादा जय राम। भैया जय राम, जय राम, जय राम भैया। अरे जय राम करत करत हम परेशान है भैया, जात ही पंचायती। केस पंचायत कहाँ जात है? अरे यही भैया झगड़ा कैले हैं पानी के विषय में। अच्छा। हाँ, पानी सींचे के टाइम झगड़ा किया, वो पंचायती जात ही। दादा। हाँ भैया। अरे पंचायत जात है, कुछ कलम वलम ले आ कि ना? नाही भैया, कुछ ना है, ये चश्मा ले ही हो, वहीं लगाओ भैया, ना है। केसके हुआँ लिखा पढ़ी करबा, कैसे अंग्रेजिया झाड़ी पे हुआँ कलम ना ले आ तो? तो भैया दे दिया, अपने दे दिया ले भाई। फिर कलमिया से लिखा पढ़ी कर दिया हुआँ। ठीक है, ठीक। दादा, इतनी बेर से आवत है, तोरे अंगौछो में नजर ना पड़ी, बहुत नीक लागत बा एकदम भगवा कलर जमाए अरे है। भैया, ई चौधरी के साफा है। हाँ। हाँ। अरे बहुत नीक लागत बा, का हमें दे देता, कतौ जाए के बा? अरे हम पंचायती जात ही भैया। पंचायती जात हा, लौट के आया तब ले ले, दे दे, चला जाए अपन। बहुत जरूरी, बहुत जरूरी हो तो ले जा भैया। जरूरी बा, जैसे गाड़ी जाबे, अब हेलमेट वेलमेट वैसे ना लगाई, थोड़ा बांध लेब तो जमे लागे। तो ठीक है भैया, तो जब थोड़ा ये दे देते। ई का हुआ राजू दादा? अरे भैया, ये तो पेटीकोट आए। जहाँ मन से धोए कपड़ा धरे, तो वहीं मेहररुओ धई दी भैया। या राजू दादा, और जल्दी में हम पंचायती जात रहे। बतावा, पंचायती में जात रहा, ई साया ब्लाउज लेके, बतावा। अरे, बहुत बड़ी इज्जत बचा लिया भैया तू आके। अरे, इतना ना के होता तो हमारी इज्जत अब चली बतावा, जात। अभी हमन जाता है, अब तोहार पंचायती में बेइज्जती हुई तो हाँ, बेइज्जती हुई। मांग लेन हम। बस, बहुत बड़ा धन्यवाद भैया, तू इज्जत बचाई। हाँ भैया। अंगौछो हम ले आई, रात बिरात चली, ठंडी लागत है। हाँ। ले अंगौछो हम रखे ला, कल पगड़िया बांध ला, इज्जतिया बन जाए तहार। चला ठीक है भैया, अपन दई देहन दूसरे का तो भैया इज्जतिया बचवई का है। हाँ भाई, तबे तो हुआँ जनाबे सरपंच है। हाँ भैया। ना पता लागे, पता लागे चौधरी ऐसे ना झुरान सुपारी है सब। हाँ। ए, चश्मा उश्मा लगा ला। चश्मा लगा ला और जम बाबा तू। जाम जाब। हाँ भैया। अब भाई अब आ गया हीरो। अब चले लायक भाई। देखा तब धई दे। हाँ, धई दे ना। चला फिर पंचायत चला, चला पंचायती चला, बहुत देर होती है। दादा। हाँ भैया। चला फिर एकदम चला रख रख गचा का। अरे बिल्कुल भैया, पंचायती चला भाई, अब कुछ सुने का है, सवाल नहीं का। चला करा। अरे आवत है। हमसे कहिन तो चला, हम आवत ही। कब गया, कब हुए, करीब 3 बजे गया बुलावे। बड़ा देखा संजोग कब लागे होगे खेत, बतावा। हाँ, तो आवत होइहैं ना वो। हाँ भैया, जल्दी बुलावा, जौन है समझा बुझा था उनका, नहीं तो आज जान ला मार हो जाए हमार उनका। जब से गा है, तब से जान ला लड़ाई झगड़ा होत गया है। कहाँ के चौधरी हैं हो? कूड़े भार के चौधरी हो, आवत है। देख ले भाई, कूड़े भार के चौधरी हैं, कितना बड़ा चौधरी है तोहार। अरे आवत जा, अब तुका उठवा दी थी हम आज। अरे यार, न्याय करिहैं कि न्याय के बदली करिहैं कौनो चीज? हाँ, न्याय जौन है, ओका करिहैं। हाँ, आवे दा चौधरी का। देखबा हथवा गोड़वा तोहार कांपे। चौधरी का देख रहा। राजू चौधरी देख लेबे हम, कितना बड़ा चौधरी यहाँ है, कूड़े भार का है। दादा जय राम। भैया जय राम, जय राम, जय राम भैया। दादा राम राम। राम राम और भैया। दादा बढ़िया है? हाँ भैया, ठीक है। अच्छा, सब कुशल मंगल है घरे दुआरे में? घरे घरे कुशल। ए भैया, हे, हे, चपका ना, चपके से लागत बा हमें कुछ ठिकवा लेबे तू। अरे भैया, का हुआ दादा, इस बतिया करते ही भैया? हाँ, वही खड़ा होइके राम राम न करी, राम के नाम न लेई भैया। खड़ा हुआ यार। खड़ा होइके तू जलेबी करा। हाँ, चपके ना, अबकी बता देत ही। अरे ठीक है भैया। तू बहुत चपका था। अरे ठीक है, का हमें घूस पात दिए का है तोहरी ना? अब बतिया। भैया, आई कहाँ दादो, हाँ। और जौन कुछ कराओ तो भैया करावा, हाँ। और कहा जोती, कहा जौन है बोई जोती, कहा ना सींची सारे का, हाँ, छोड़ दी खेत बारी आपन। लेकिन जैसे जौन हो भैया फैसला कराए दे, हम उपाय छुट्टी ऐसे, काहे बहुत देर होती है अब हमें। दादा, भैया। अब तू आई गया है, हाँ। तू ही न्याय करा। हाँ भैया, न्याय तो करे तो आए हुए ही। हाँ। यह कि पहले अब एके बतावा कैसे कैसे आए, के काव के बा। बतावा, इनके खेते में से पानी कटावत रहेन, कौन गलत काम करत रहेन हम? नहीं, गलत तो ना है, लेकिन गलत हुआ भैया। हाँ? हम एक तरफा ना बोलब। हाँ। सही सही है कि अब उनके लागत बा त लागे द्या। हाँ। ओकरी बाद कटावा। तो गलती हमरे बा एमे का कुल? और राजू, नाली ओली पूरा हमरे सब साफ करे रहेन हैं और राती में अकेल चुप्पे से कटाए लिहिन। ए भैया, अब ई पानी के मसला आटे, आज एक जने क आज कइ लिया, एक जने बिहान कइ लिया, ये फैसला बा और का। हम तो सोचे रहे इनके खेतवा भरा बा, नहीं कि मैं कटाए ली हम। भैया, एक हम ना ऑर्डर दे। हाँ। हाँ, ये ऐसा ना होत। हिसाब होत है तो कि मतलब एक जने के लाग जाए तो एक जने के लागे। एक जने के लागे तो एक जने के लागे, तो हमरे सब सोचे सींचे आ रहे हैं हमरे सब। भैया, ई झगड़ा कोर्ट में न करा। हाँ। समझाई है इतना मान लिया कि अब आज एका उनके लाग गवा, बिहान अपन ऐसे ही चले। अच्छा सुनो, जैसे 10-20 हजार दे दी तो? ना भैया, यहाँ पे तो हम ना है ना आज। हाँ। ये सब, हम कौनो फैसला ऐसा ना करी कि घूस लेके करी, हम न्याय करी थे। हाँ दादा, घूस लेके न्याय ना क्या? हाँ। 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 तू तो बोले जिन। ना, ना, कूड़े बाहर ना पहुँचे पाइहैं चौधरी। ए भैया। हाँ दादा। अब कोई समझौता लिखित हो जाए। हाँ। लिखित समझौता हो जाए, फिर दोनों जने बांध लिए। ठीक है फिर दादा, कलम वलम ले हुआ। देखी, देखी कलम ले भैया। ये हमरे वाले पे नोट करके दे दिया ना भैया, सब बेईमानी करे। ए भैया, तनी हम कम पढ़ा लिखा ही, अब तू ही एका लिखे लिख जा। अरे लिख द्या। फैसला सही है। फैसलवा तू द्या, के का देबे, हमका कि इनका? अरे हमार फैसला जीत है तो हार जीत है राजू, ले हमरे पे लिखा। हमरे पे लिखा पहले। ना, ना, हमरे पे लिखा जाए। भैया झगड़ा दादा, हम बताई? हाँ। तोका जेका समझे में आवे, वही खाते पे लिखा, दोनों जने खाते में ना लिखा। हाँ, बता देते हैं। एक हाथे में लिखा। एक हाथे में लिखा। अच्छा। हाँ, ले लिखा हमरे वाले में। दादा, हमार खेतवा लागे ना का अब? लागे भैया, बिहान लगा। का करत है? फैसला है भैया। फैसला कह दिया, हाँ? दादा, हमरे ना लिखा। नहीं भैया, दोनों कैसे हुए? इनका तो फैसला होत है। अब इनका यार लाग गया, बिहान से ही लिहा। देख लिया, वहीं कूड़े भार में आया। हाँ, चला। चला। देख ले, जा। देख ले तू। वो देख ले, जा। जा।